कहूँ और लइ ल्या, ना तो यहाँ रहे के पड़े तो पीडीए के सेवा करे के पड़े। अब वीडियो में एसडीएम और सीओ के नाम लइके अफसरन पर टिप्पणी किहे हैं, मामला अब राजनीतिक चर्चा के विषय बन गया है भैया। अब एक बाद हम थोड़ा पूरे अयोध्या मंडल के, प्रतापगढ़ समेत जौन जनपद में अगल बगल है, उनके पाँच पाँच के टॉप खबर जौन है, ओका बताइ दी। प्रतापगढ़ के पहले टॉप खबर देख लें कि भीषण गर्मी और लू से जनजीवन बेहाल है। प्रतापगढ़ में तेज धूप और लू से परेशान हैं सब। दोपहर में सड़कन पर सन्नाटा छावा बा और अस्पताल में गर्मी से बीमार लोगन के भीड़ लगी है। पुलिस अपराधियन पर लगातार शिकंजा कसत बा। नंबर 2 खबर, जिले में अपराध और कानून व्यवस्था के लेके पुलिस लगातार कार्रवाई करत नजर आवत बा। कई वांछित आरोपियन के तलाश तेजी है। नंबर 3 खबर प्रतापगढ़ से, किसान के बीच सिंचाई और बिजली संकट होए के बाद देहात में किसान के कटौती से पानी की समस्या बा, खेतन में सिंचाई प्रभावित है भैया। चौथी खबर है, प्रतापगढ़ प्रयागराज हाईवे पर कई मार्गन पर दुर्घटना व घटनाएं जौन आए बा, सामने आए बा। जौनपुर प्रशासन, जौनपुर नाहीं, थोड़ा गलत बोल गया है, जौने से प्रशासन खातिर के चिंता विषय बनी है भैया। पचवां है, जिला प्रशासन सड़क, स्वास्थ्य और पंचायत योजना की समीक्षा करत नजर आवत बा, ताकि बरसात में पहले से काम पूरा हो सके। अब भैया, पांच खबर अयोध्या के टॉप खबर सुन ल्या। ज्ञान भारतम मिशन तहत अयोध्या में 1.44 लाख दुर्लभ पांडुलिपियन और ग्रंथन का पंजीकरण कीन गया। यह उपलब्धि से अयोध्या प्रदेश में दूसर स्थान पाई बा। नंबर दूसरी है खबर, राम मंदिर और सरयू घाट पर श्रद्धालुअन के भीड़ काफी उमड़ी है। सुरक्षा व्यवस्था और ट्रैफिक खातिर पुलिस अलर्ट मोड पर बा। तीसरी खबर है, भीषण गर्मी के बावजूद बाहर से आवत श्रद्धालु और पर्यटन के संख्या कम नाय होत बा। होटल और धर्मशाला लगभग भरी नजर आवत हैं। चौथी खबर है, अयोध्या में सड़क चौड़ीकरण, घाट सौंदर्यीकरण और यातायात सुधार परियोजना में तेजी से काम चलत बा। पांचवीं खबर है, आगामी धार्मिक पर्व और आयोजन के लई के प्रशासन सुरक्षा और साफ सफाई व्यवस्था मजबूत नजर आवत बा। एकरी बाद भैया जौन खबर है, उ ई लैला अम्बेडकर नगर के जौन टॉप खबर है, आई के बा। अम्बेडकर नगर में नंबर 1 पर खबर है, शहरी और ग्रामीण इलाकन में बिजली संकट से लोगन के दिक्कत उठावे के पड़त बा। नंबर दूसरी खबर है, नगर निकाय और विकास कार्य के समीक्षा बैठक का दौर जारी होई के बा। नंबर तीसरी खबर है, जिले में पुलिस संदिग्ध वाहन और अपराधियन पर लगातार चेकिंग अभियान चलावत नजर आवत बा। चौथी है, नए शिक्षा सत्र खातिर सरकारी स्कूलन में नामांकन अभियान चलावा जात बा। पांचवी खबर है, गर्मी और मौसमी बीमारी के लेके अस्पताल में अतिरिक्त व्यवस्था कीन जात बा। बाराबंकी के टॉप खबर जौन है, लू के प्रकोप जारी है। बाराबंकी में तेज धूप और गर्म हवा लोगन के ताईं मुसीबत खड़ी केहे बा। दूसरी खबर, अधिकारियन द्वारा तहसील और ब्लॉक स्तर पर निरीक्षण अभियान चलावा जात बा। तीसरी खबर है, पुलिस गैंगस्टर और हिस्ट्री शीटन पर कार्रवाई करत नजर आवत बा। चौथी खबर।